हाँ, बाहर जाते हैं खाली। स्टैंडो बढ़िया दइगा है वैसे। हाँ? का हो छोटको, ई कुल कौन सा चीज बनावत हो? अरे, ई मंगान है चाचा, ओसे फ्लिपकार्ट से स्टैंड रिकॉर्डिंग वाला। ई फ्लिपकार्ट से मंगाए हो? फ्लिपकार्ट से मंगान है, देखतो ना, लाइक थी गोड़िया खड़िया देने, आपन खींच लियो फोटो बस। ये का तू फ्लिपकार्ट से मंगाए हो? देखते हो ना, इतना बढ़िया दइगा है मैं स्टैंड। ऑनलाइन आवा है? ऑनलाइन नहीं, दस्तैरब लदिका आवा है, सबेरवा ही उतरा है यार। ये तो नरकुलिया का है, यही जो लागी नरकुलिया, यही तो का है? देखो यार, सही, वो तमाम जने बुक कर दिए थे भैया फ्लिपकार्ट से, तो ओकर तमाम जने बुक कर दिए थे, तो वो बुक करत है कुछ दूसर, और आ जात है कुछ दूसर। तो अरे ओकर तो बाद यार, ई नरकुलिया तू रह जान पाओ, नरकुलिया देके तो चूतिया बना के पैसा लेके चला अरे गया। यार, तो 250 तो दिहान, वापस कर दिया उनका ही। का करी हमका यार? तो रुपया आप न देउ। सब दे हैं वही नरकुलिया तूर के भाई दिया, गड़हा में न दे हैं, तो पकड़ के मारबो करब उनका। तो आज दोनों धना जाए, ये हो जाए, वो हो जाए। अभी दस्तैरब लदा रहा, सामान वह दस्तैरा का है हमरे ट्रक के। अच्छा। वो पाए लदके आवा, वो हमसे पूछे, "भैया, आपका बहुत बड़ा स्टैंड आवा है।" हाँ। तो हम कहें, "ठीक है भैया, मैं ही हूँ अवधेश तिवारी।" तो आपन वह हमें आए स्टैंड दीन। अच्छा। हम आपन लेके आए, वह आपन सेट वेट कर दी। अच्छा, ये बात है। ये है बात, यही बात। अब देखो भैया दर्शक लोग, इनका चूतिया बनाएगा। और स्टैंड भैया देख ही का सभे नरकुलिक देगा, ये जान नहीं जितना पाई। जने फैन हो भैया, हाँ। यह वीडियो जितना जने देखो, ई स्टैंड अगर गड़बड़ हुए भैया तो कमेंट में होकर जरूर बताओ, और जो सही हुए तो वहका बताए दो भैया, अरे नहीं हमें सही कहाँ है गड़बड़ है यार, नरकुलिक देगा तू। नहीं तो हम एक फ्लिपकार्ट का वापस कर दिया। अरे तो वापस कर दिया, हम चला दिया। तू देखो नहीं रहा। अरे तो वो पैक पैक रहा। पैक रहा। तो खोल के देख ले चाहत खोल के रहा। नहीं, हमका खोल के बाद में सबके सामने कोई मेरे खोल के आ गए। चलो ठीक।